अपने सैया के कमाई मा मैं तोड़ी खटिया। ओ अपने राजा के कमाई मा मैं तोड़ी खटिया। काहे फाटत हई हो देवरू तोहार छतिया? हाँ? काहे फाटत हई हो देवरू तोहार छतिया? सासू जौ जरिहैं हमार काऊ करिहैं। सासू जौ जरिहैं हमार काऊ करिहैं। अरे ऐसे हम घूमबै बाजार हटिया। अरे ऐसे हम घूमबै बाजार हटिया। हो अपने पिया के कमाई मा मैं तोड़ी खटिया। हो अपने पिया के कमाई मा मैं तोड़ी खटिया। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे दखिनाही तहूँ आइ गए। को हो जीजी, तू खेते आए हयू? काली माई करइहा चढ़ावे न चलबू? हमरे सबसे कहियो कि सब जनी तैयार रहियो, अबे चला जाए काली माई कराही दिए, अब अपना खेते आइ गइउ। ओ ही रे मरी मैया, का बताई बहिनी, यूहे करइहा दिए ताई तो सबेरवे से नहायन धोयन तैयार भयन, देखा बार बार धोए है बहिनी। लेकिन जरा जाए हम तो भुलाइन गएन कि हमें कराही दिए जाए के बाटे। बूढ़ा हमरे कहीं जाए देखा पियजिया तैयारी होए, तो खोद लावा या काट पकड़ी, काट के धई दिया, रोज एक एक ठुआ नहीं जात हो। तो हम चली आएन पियाज खोदे बहिनी, तिनचो हमरे ख्याल ही नहीं रहा कि कराही दिए जाए के बा। अच्छा तो अब उठा, अब रहा दिया पियाज उयाज खोदे का जीजी, चला जल्दी तैयार हुआ, सब गईन। सब गईन? और का जीजी, कहूँ दोपहर सब जइहें कराही दिए, जनती नहीं है इतना जोर घाम ऐसे इति हुआ त बाटे। अब 8-9 बजे रहाई सी नाई हुआ तू। हाँ बहिनी, घमावा त बहुत जोर हुआ तय बाटे, और यही घमावा से गर्मियों बहुत लागत है। तब का जीजी, वही मारे कहा थई चला जुड़े जुड़े चढ़ाए बढ़ाए चला आवा जाए। यह देखा, हियाँ दोनों जनी बतलाती हैं। अरे ललका जीजी, तू आइ गयू? का करी बहिनी, हमका वही रही हम खड़ियाइ दियू, कहीं जात है बड़की जीजी के बलाइ के लेके आउब। आ कब से हुआ लखत, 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 देखाइन नाहीं पारी। हियाँ खड़ी होई के बड़की जीजी से बतलाती अहा। अरे ललका जीजी, का बताई, बड़की जीजी तो भुलाइन गई रही कि कराही दिए चले के बाद। ये ऐसे भुलाए जाथिन कुल चीज। हाँ, खाली एक चीज ध्यान रहत है, खाए के बराबर ध्यान रहत है जीजी के, ओका नाय भुलाती। कि कौनो पूजा पाठ रहे, ओका भुलाए जइहें, दूर दूरिया कहूँ गिनाए रहिहें, ओका भुलाए जइहें। ये तनी भुलनी है। हमरे तो डरी लागत है कहूँ बड़कउए के ना भुलाए जाए कहियो। सही बात बा जीजी, देखियो ना बड़कउए भुलाए जा कहियो। अब हत्तू बहिनी गजब बेइज्जती केहे है दोनों जनी हमार। ये से कहियो ना होए बहिनी कि अपन मन से भुलाए जाए। अच्छा जीजी, अब उठा चला, बहुत लेट हुआ बा जानियो। टोला भर के सब मेहरारू चली गई, खाली अपने तीनों जनी बची है। अब जानत यह जीजी, चटकीला वटकीला तो एकदम भिनौखवै गई 4 बजे। पहले काली माई चौरा कराही दिहिन, लपसी पूड़ी चढ़ाइन काली माई का, ओकरे बाद तुरंते चली गई कोहड़ौना पे। आजे वहू निपटाए आई हैं कोहड़ौना बामा का। जानिए मन के सब आज छुट्टी पाई गई हैं, फिर बची हैं डेहवा बाबा और छिटकहवा बाबा। और अगले सोमवार मंगर ले वनहु दोनों जने के निपटाई दई है पूड़ी चढ़ाई के। अरे ललका जीजी, अपने सबका अबहीं 8 घरहिन बजि गए बा, निकरत निकरत 9 बजि जाए, 10 बज जाए बनावत बनावत, 10:30 बजल कहूँ काली माई के पूड़ी चढ़ाउबू। कब चलबू कोहड़ौना मामा पे? आज थोड़ा जाए पाबू कोहड़ौना मामा पे, आज रहाई दिया, आज चला खाली काली माई चढ़ाए आवा जाए। और बिहान मंगर हुअबइ करे, बिहान चला जाए कोहड़ौना दानो मामा के पूड़ी चढ़ावे। अरे हाँ ललका जीजी, सही कहियो, बढ़िया दिनौ बाटे मंगर का मंगर, और भीड़ियो ज्यादा ना रहे। अरे नाही बहिनी, एका ना कहा, कोहड़ौना मामा पर भीड़ हरदम रहत। भल पूछा मंगर में ज्यादा भीड़ होबे करत है। अरे जीजी, भीड़ी से कवन मतलब बाटे? कोहड़ौना मामा खिया जगह कमी बा का? दुनियन जगह पूरी खाली बाटे, जहाँ मन कहे तहाँ बनावा। दू दू ठी नलका बाटे, जहाँ से मन कहे वहाँ से पानी भर लिया। अच्छा हे बहिनी, नदियवा में पानी त नाई ना, नाई कैसे चला जाए? ए लिया, जा बड़की जीजी, जैसे तू तो गाँव रहबे नाई करती। का भा बहिनी, मने तू जैसे लागत बा इंग्लैंड से आए है दादा। देखत है घटवा पे एक्कौ पानी हइये नाई ना, कुल जलकुंभी से एकदम भरा बा खचा खच, तिंची तिंची पानी बा कहूँ कहूँ। अब अतना ऊंचा से कोहड़ौना मामा है, हुआँ तो एक्कौ पानी का रियफ ना होए। पुलियवा में पानी नाई ना जीजी, पुलियवा में एकदम बढ़िया झूर बाटे, जलकुंभियो लागी बाटे, एकदम बढ़िया पुल बनी गवा बा, आराम से जस मन कहे वस चला। अच्छा, एकरे माने भीजे उजे के डरी नाई? नाही जीजी, झूरे झूर जा, झूरे झूरे आवा। पिछली तइया तो बहिनी पुरहर पानी रहा, देखी हूँ, करिहइया तकले हम तो भीज गई रहन, साया वाया कुल भीज गा रहा हमार। अरे जीजी, अब की ना भीजबू, डेरा ना। अच्छा, कुल बात कहिया यही कइ लेबू दोनों जनी, यही 12 बजाए देवइया है का? चले खोई चला, नहीं हम जाई। ए, नहीं तो। ये नहीं सब जनी कासा हमहू बैठी है और यही घुसुर मुसुर लगाए हैं सब जनी। ए, नहीं तो। अरे चला थई बहिनी, तू तो एकदम जैसे घोड़ा पे सवार भई है। अरे जीजी, अबहीं काली माई चौरवा पहुँचत देरी लागे, अबहीं चलबू आधा घंटा घर ही टंटा घंटा करबू। नहीं, नहीं, चला जीजी, जल्दी चला, अब बहुत लेट होइ जाए जानिउ। अबहीं हमें लकड़ियो बांधे के बाटे, कुल जुहाई लिहे है, खाली वो लकड़िए बांधे के बाटे। अच्छा, पिसना उसना सानी लिहे है तोहन कि वहीं ले चल के सनबा? यही घर ही हमरे सब सान लिहे है आटा वाटा जीजी, हुआँ के जाए के सानी। हम तो कुल तैयारी कइ लिहे है, पिसान सान लिहे है, लपसी बनावे के ताईं पिसान अलग कइ लिहे है, तेल धइ लिहे है, धारी धइ लिहे है, कपूर, अगरबत्ती, पूजा वाला लोटा धइ लिहे है, जल चढ़ावे का, थरिया लइ लिहे है, पूड़ी धरे का, एक ठो कटोरा धइ लिहे है, लपसिया धरे का, नलका पर से पानी भर के लावे के ताईं बाल्टिया लइ लिहे है। हम सब तैयारी कइ लिहे है, खाली हमें चलाइन चलाइन का बाय। अब करे ललकी लकड़िया, लकड़िया तो लेहेन नाय है। अरे जीजी, तू टेंशन ना लिया, हमार चमेलिया लकड़ी वकड़ी लइके पहुँची बा कब्बे न काली माई के चौरा पर। ओही रे मोरी मैया, एकरे माने हमहिन पिछड़ी है, बाकी तोहरे सबके कुल तैयारी होइ गई। और का जीजी, तोहरे खान हमरे सब घुसुर मुसुर नाय करी, भुलाए नाय जाई। अरे बस करा बहिनी, तोहरे सब जनी तो घुअरी घुअर उहे बतिया हरदम हरदम कहत हो, दोहराए दोहराए। तैयार तो हमहू हई बहिनी, सबेरही से नहाए धोए के फिट हई, देखा बार बार धोए लेहे रहन एक मारा। बस खाली चली पिसान सान ली हाली से, और कुल सामान जुहाई ली, एक ठो कठरम धई ली, बस दन्ना से निखरी लकड़ी वकड़ी लइके। अच्छा चला जीजी, चला पहिले घरा पहुँचा तू, ना यही कुल बात कहिए खतम कइ देबू। चला, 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 चला हो ललका जीजी, बढ़ा आगे बढ़ा। अरे पियजिया जौन खोदे है वका लेहे चला जीजी, ना के उठाए ना लइ जाए। अरे बहिनी, के उठाए लइ जाए, कवन चोर लागा है हियाँ। अब्बे जात है बूढ़ा से कहि देब उठाए लइ जइहैं। चला ठीक बा फिर जीजी, चला जल्दी से। मैया का मंदिर उस पार है, मिलने को दिल बेकरार है। मैया का मंदिर उस पार है, मिलने को दिल बेकरार है। अरे जीजी, चला अब मंदिरिया जाए लागू तब गायो। चला, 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 चला। डिम्पलवा, ए बिटिया डिम्पल, अरे ला आओ बहिनी, टोकरिया में भर के कुल सामानवा। पिसना उसना सानी भए कि नाय? रुक जा माई, 5 मिनट लइके आवत हई। अरे हे बहिनी डिम्पलवा, वही तिनचिक परथनियो धई देहे, झूर पिसान धई देहे पन्नी में बांधी के। अच्छा ठीक बा माई, धई दियत हई। और हे बहिनी हे, वही कपुरवा धरे है पुड़ियाई के, अगरबत्तिया बा, वही मचिसवा बाटे। और एक पुड़िया में धारी होए वही छोट के, देखे पियर पियर डिब्बी की जान धरे होई, वही मा से थोड़ी पुड़िया के धई देहे वही मा। हाँ, भुलाए ना। ई हमार माई जवन है ना, ई ना कि पूजा पाठ के सामान अपने हाथे सही से धई ली। बताए के चली गई, हमरे अउआ ततई ना आई नाटे, काव धरी, काव ना धरी। कहीं पिसान साना, तब के कहत है ना, सामानो कुल भर के धई दिया। एक अपना दुआरे खड़ी भई है। अरे ला आओ बहिनी, केतनी देर लगावत है? जल्दी लइके आ ना, अब चली गई है तोर काकी वाकी। अरे हे बहिनी डिम्पलवा, सुनत है? का भाई, सुनत है, बोला। अरे बहिनी, कहत है, वही थरियवा में फूल तूर के लाग धरे रहन है। एक आठू पन्नी में कइके फुलवा धई देहे। मटकाऊ नाही त। एक जगह ही कराही देखता है, इतना देरी लगाए हैं। दुई मुट्ठी खर लइके खड़ी होइ गई दुआरे, और कब से गोहरउआ लगाए हैं, हे एका लाया हो, ओका लाया, हे जुहाई दे, होई जुहाई दे। ई नाय कि जाई सरियर के पिसान उसान सान ली, तेल भर ली डिब्बी में, कुल सामान धई ली, तब वही लागे सोगहागे निकरी। ओकरे गेदहरी भरोसा खड़ी है कब्बई से। यानी के बूढ़ा के बोले बिना रहाई सी नाय होत। उ तो का हम अपने बिटिया से करावत हई, कहूँ इनसे कहे होई तब तो और चिल्लाती। हमसे का कहबू मोटका, अब कह के दे दिया त लइके जायु तू। त का पर पर लगाए न है बूढ़ा बिना मतलब के, जब तुहे करे के नाय ना त। हाँ त हमारे खोपड़िया खड़ी होई के ना चिल्ला मोटका, जाए नाय पावती है, अपना जौन जौन लइके जाए के होए तौन सो आगे धाई लिए। दुआरे खड़ी होई के अलार्म बजावती है। जाए के पहिले मूड खराब कर दी हमार। खुशी खुशी जात रहन कराही दिए, हमारी एकदम सब रंग में भंग डाल दिहु। तोहार मुँह कहियो सोझ नाय रहत। हाँ, बिना मतलब का बोला करत हु, टोय टोय। जात हई हम कराही दिए, जुहावत जुगतावत हम हई, बिटिया हमार कुल जुहावती बाटे। का जानी का इनका खपड़ी पिराती बाटे। उखारी पारा मोटकाऊ, नीक कहे तुहाँ बहुत बेकार लागत है। जा, वही वरिया चाहे गोहार लगावा, चाहे चिल्ला। ये खतिया बहिनी, झूठ है टुनु की गई बुढ़िया। न कुछ कहब न सुनब। जात हई हम कराही दिए, मूड़ पिरात बा या न काय। नहीं, नहीं, हमार मूड़ न पिराए मोटका। जा, जा, चाहे उखारी पारा यहीं। नोखे में नहीं जाते हैं कराही दिए, गौवा ऊपर मार गोहार लगाए हैं। टोला भर का मेहरारू चली गई, पता नाहीं लाग। हमरे गोहारी होई गए, कौनो काम करिहैं, बिना गौवा भर मा जनाए हमरे कौनो काम होत नाहीं। आज तू ही चली गई होतू बूढ़ा, बिना केहू के जनाए, जग दे आए होतू कराही वराही। हमें कराही चढ़ावे जाए के हुआ तो कब्बे न हम चढ़ा बढ़ा के चली आए होइत। हमरे सबका चढ़ावे के रहत रहा, भिनौखा निकर जाती रहन। सूरज भगवान के निकरत निकरत पूड़ी चढ़ी जाती रही काली माई के चौरा पर। तोहरी खान दुपहरिया ना कराही दिए जाती रहन हमरे सब। अरे जीजी, अब का करती है? चलतू ना, लेट होत बा। अरे बहिनी, अबहीं देखा उनका डोला कहिया निकरत है। अपना खड़ी हैं दुआरे, और कब्बे से आर्डर लगावत हैं बिटिया का, हे ई लया, हो ई लया, ई जुहाई दे, ऊ जुहाई दे। अपना नाहीं जाती हैं भीतरी ले बहिनी कि जाके जुहाई जुगता के लेके चली आवे हाली से। या बड़की जीजी, एस जानत होई तो हम चली गई होइत जानिउ। तोहरे चक्कर में हमरे सबका 1 घंटा लेट होइगा। अरे बहिनी, रह जा तू, तुहू का जनी का बूढ़ा कहे में लाग जात हो। खाली वह पिसना साने के रहा, बर्तनवा धरे के रहा, कपूरवा, अगरबत्तिया, फुलवा उलवा जौन रहा लाए रहे, ओका कुल धरे के रहा, ये कुल धरे के रहा, बाकी कुछ करे वरे के नाहीं ना। अब हमार बिटिया लइके आवत ही बाटे जुहाई के। अरे जीजी, जल्दी बुलावा, जल्दी चला जानिउ ना, बहुत लेट होइ जाए। अब घाम होइ जाए तो रहाइस ही ना होए हुआँ। अरे बहिनी, दुनियन पेड़ तब है काली माई के चौरवा परियारिया, उतना बड़ा नीबी के पेड़ बाटे, घाम कैसे लागी? हाँ, रहै दिया, अब्बे जब 12 बजे दुपहरिया गन के, तब वही लागे जायु। हाँ, हाँ, तू जरूर बोल दिहु बूढ़ा, दुपहरिया में केहू कराही दिए जात है। अब दुपहर होइन जात बाटे, 8-9 बजे वाली बाटे, अबहीं जाबू सब जनी बनौबू, 10-11 बज जाए चढ़ावे में। एतना टेम के कहूँ पूजा होत है बहिनी? अरे जीजी, चल तू हाली से, नहीं ऐसे भाषण सुना करबू। अरे लाया बिट्टी, डिम्पलवा, कहाँ चली गई? हौ नाई निखरे आवती ब्याय। ए डिम्पलवा! जा माई, तुहू मारी एकदम हमरे जीव का आफत कई दिहु। सब्जी छौंके जात रहे, छोड़ के पिसान साने परा। सबेरहिन बताए दे होतू तो हम जुहाई धरे ना रहित। अरे जब सबेरवा हमरे ध्यान रहा तब तो हम खुदे भुलाए गे रहे, हम अपने जुहाई लीत। अच्छा जीजी, अब टोकरी उठावा जल्दी भाई, चला, बहुत लेट होत बा। हे ला बहिनी, लाल दे, हम लइके जाई, जाते बना सब्जी उब्जी। डलुइया में का वाले है? सरसैया के तेलवा हुए, डिब्बा एको मिलता ही नाहीं ना, कब से हेरती रहन, तो हम कहला ई डलुइया दे दे। चला, ई हाथ हम पकड़ाई दे, हम लइके जाई। चलो ललकी दखिनाही, चल। या देखा, कहत रही तोहरे सब जनी कि खाली अपने तीनों जनी पछरी है। वह देखा, वही राम खेलावन के दुलहिनी नाई गई हैं। अरे जीजी, हम गए रहन कोयर लावे गोरुअन की ताई, घास काटे, तब लेट होई गवा। का करी, हम कहन पहले जाई जुड़े जुड़े घास वास काटी लाई, तब कराही दी। अच्छा भवा लेट कई दिहन, कम से कम तोहरे सबका साथ तो पाए गए। हाँ, हाँ, बहिनी सही कहती है। अरे तो जीजी चलत यहाँ काली माई चौरा का माता रानी कराही चढ़ावे, तो कुछ गीत गौनई गावा कि ऐसे झूरे झार चलबो। हाँ जीजी, गावा, गावा, तब तो सब जनी जनिहैं कि काली माई पूड़ी चढ़े जात बिया। बैठी निमिया पै सवार मैया ओढ़ै चुनरी। हो बैठी निमिया पै सवार मैया ओढ़ै चुनरी। जाई के देखा कलकत्ता मा लगा जुअर कई मेला। हाँ, हाँ, लगा जुअर कई मेला। जाके देखा कलकत्ता मा लगा जुअर कई मेला। हाँ, हाँ, लगा जुअर कई मेला। बाहर भीतर घुस के देखो, चढ़ै नारियल गोला। उनकै रूप बा सलोना मैया ओढ़ै चुनरी। बाहर भीतर घुस के देखा, चढ़ै नारियल गोला। उनकै रूप बा सलोना मैया ओढ़ै चुनरी। ओढ़ै चुनरी हो मैया, ओढ़ै चुनरी। भई निमिया पै सवार मैया, ओढ़ै चुनरी। अब बस करा बहिनी, चला हाली हाली, पहिले पहुँचा जाए काली माई के दरबार में। हाँ जीजी, सही कहो, चला अब चूल्हा उल्हा बनाई लिया जाए, आ काली माई पूड़ी उड़ी छाने लागा जाए, तब गावा जाए। हाँ, अब आज का करइन का बाटे, अब दिन भर बढ़िया चला भजन कीर्तन हुए, कराही वराही दिया जाए, अपन वही प्रसाद अरसाद खाए के गीत गौनई गाए, तब वही लागे आवा जाए। और का बहिनी, का जिंदगी में धरा बाय, का जनी कई हले मनई जिए, कई हले ना जिए, जै दिन जिए तै दिन बढ़िया एंजॉय कई लिए। और का हो राम खेलावन का माई, हंस लिया, बोल लिया, खाई लिया, पहिर लिया, इहे ले बाय। और का बा जिंदगी में? बात सही कहो बहिनी, दुनिया भर का टेंशन लेहे कौनो मतलब मतलब बाय नाय, कौनो फायदा नाय ना। अब फूंका परे जाए जीजी, का करे टेंशन लिए कौनो चीज का। खुशी मन आगे रहे, जवन होए तवन देखा जाए। चला चला, बस पहुँचइन वाली है काली माई चौरा, देखा देखात बा मंदिर। ए ललकी, बड़ी भीड़ देखात बा मंदिरवा मा। और का जिज्जी, भीड़ तो होबे करे। अब अजरवा तो खतम होए वाला बाटे। अब इहे दुई सोमवार और बचा बा, ओकरे बाद अन्हियार लाग जाए। अरे अबहीं देखबू न बहिनी, सोमवारवा, मंगरवा, और अभी फैया लइके कुल सब दइहे करइहा, ई बात ही नाई ना। हाँ, हाँ, चढ़ती उतरती माना जाए, कौनो एक हफ्ता में कौनो कुछ न बिगड़ जाए। नहीं बहिनी, अपने सब सही मुहूर्त में चला चढ़ाई दिया जाए। जब चढ़ावे क हइये बा त काहे लेट लपेट करे? और का जीजी, ना लेट लपेट होइ जाए, काली माई रिसिया जाए तब, हाँ, नहीं तो। अरे दखिना, डरा ना, काली माई रिसियइहै ना। ए, चला, चला बहिनी, पहुँच गयो मंदिरे में। आइ गयो जीजी, आइ गयो। बहिनी, चला हाली हाली, जे बनाई के खलियाए हुए चूल्हवा, हाली हाली छकाई लिया जाए, नहीं चूल्हवा ही ना मिले। आई ना मिले, ना मिले जीजी, का न दुनिया भर का ईंटा गांजा बाटे, लाए लाए बनाई लिया जाए। आई भाग तू ललका जीजी, 1 घंटा ईंटा लउबू, चूल्हा बनउबू, यही ले भले जौन खलिहान होए चल के छकाई लिया जाए हाली से। हाँ, आवा, आवा, हाली हाली आवा, जावा, जा। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई भवनवा हे मैया, बड़ा नीक लागई। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई भवनवा हे मैया, बड़ा नीक लागई। लिया जीजी, आइ गयो काली माई के दरबार में। अरे ललका जीजी, भीड़ बहुत तगड़ी बाय। अरे बहिनी, तो कुल जगहिये छकाइ लिहे हैं सब जन। अरे बहिनी, जल्दी जल्दी आपन आपन टोकरी वोकरी उतारा, आ जल्दी जल्दी जगह छकावा। एक लाइन से बैठ जाए एक ओरी। हाँ, जौने इकट्ठे सब जनी बनाई, इकट्ठे चढ़ाई। उहे तो हमहू लखत हई जीजी, जौनी ओरी खाली होई जगह, वही ओरी जुगड़ियावा जाए। ये मेहररुआ तो वैसे हैं, छिदिर बिदिर चूल्हा बनाए हैं, छिदिर बिदिर बैठी हैं। ई नाय कि एक लाइन से चूल्हा बनाई, एक लाइन से बैठी सब जनी। देखत ही नाय है के पूरब का मुँह कई के बैठा बा, के पच्छू का मुँह कई के बैठा बा। खड़ी का है रे ललकी दखिनाही, उतार टोकरिया जल्दी से, जल्दी हेर जगह वगह आपन, हमरी ताई हेर दे। हे चूल्हवा मिल गा सब जनी का, पाई गई बैठे बैठे फैलारे कि नाय? अरे जीजी, का कहती है, बढ़िया बना बनावा चूल्हा मिल गवा, अगियो जलती रही, बस खाली बनावे बनावे का बाटे। एक बात तो बा जीजी, देर भले कइ दिहू, लेकिन फायदा होइ गया ठौरे। कम से कम बना बनावा चूल्हा मिल गवा, अब हाली हाली चला बनाई दिया जाए, चढ़ाई दिया जाए। और का बहिनी, जब मनमा सच्ची श्रद्धा रहत है ना, तो काली माई के कृपा से सब अच्छा अच्छा हुअत है। तुही सब जनी मारी घबरानी रहियो, लेकिन हमें पूरा भरोसा रहा काली माई के ऊपर कि जवन करिहें सब नीके करिहें। बहिनी, फिर छाना पूड़ी उड़ी हाली हाली, लपसी उपसी घोरा, चढ़ावा जाए काली माई का। बोला काली मैया की जय। हे काली माई तुहै पूड़ी चढ़ौबई, पूरा किहु अरमान। हे काली माई तुहै पूड़ी चढ़ौबई, पूरा किहु अरमान। पूजा पाठ माई हम नहीं जानी, पूजा पाठ माई हम नहीं जानी। श्रद्धा से देबै माई पूड़ी चढ़ाई, कई लिहु स्वीकार। श्रद्धा से माई तुहै पूड़ी चढ़ौबै, कई लिहु स्वीकार। हे काली माई तुहै पूड़ी चढ़ौबै, कई लिहु स्वीकार। हे काली माई तुहै पूड़ी चढ़ौबै, कई लिहु स्वीकार। का रे हे ललकी दखिनाही, चटकिलिया नाय देखाती बा कहूँ? अरे जीजी, वही तो बड़े भिनौखवा आई रही, हम देखेन है। हे जीजी, जब से पतोहिया आइ गए बा, तब से चटकीला का रंग नाय मिलत बा। अपने सबके साथे कहूँ नाय जाती नहीं सैती। उन्हन बीचे रहत रहा, कहियो कहियो घासी वासी चली जाती रही, लेकिन जब से पतोहिया आए बाटे, तब से केहू से बोलबई नाय करती जीजी, घासी पाती कर जइहें साथे। हाँ, एतना घमंड होइ गवा इनके। अरे कुछ पूछा ना जीजी, जब से पतोह आइ गए बा, तब से जैसे इनके भुइँ में गोड़ई नाय परत बा दादा। और जरा जाए बहिनी, हमरे एक ठो पतोह आई रही, देखत रही बहिनी, हम तो और छुट्टी पाई गए रहन। हाँ, जैसे ना बोलत रहन, वहू के बोलाए बोलाए बोलकारी। अरे त जीजी, तोहार बात ही अलग बाटे, कहाँ तू और कहाँ वही, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। आई हुआ ये बहिनी, फूंका परे जाए, चाहे के बोले चाहे ना बोले। हैं, जे बोले वसे बोलब, और जे ना बोले वसे हमहू ना बोलब। और का जीजी, कवन के घमंड बा त अपने सबके नाय घमंड बा। आ चुप रहा बहिनी, माता रानी के दरबार में आए हैं सब जनी, घमंडी घमंडा वाली बात ही ना करा जानी। काली माई सबका देखती हैं, जे जैसे करे वैसे भरे। सही कहे रे ललकी। अच्छा ई बतावा, तोहरे सब जनी आए हो काली माई के पूजा करे कि टोला भर के पंचायती करे? ये काव करती हैं, वही काव करती हैं। अरे बहिनी, एतना चलत है, काली माई सब जानत ही है, वनसे का छुपा बाय। जानती नहीं है मेहरारून का आदत, जहाँ चार जनी बटुरत ही, तहाँ यह कुल होबइ करत है। ए बड़की जीजी, माता रानी दरबार मा आए है, तिनची देर की ताई दुनियादारी भुलाए जा, माता रानी के भजन कीर्तन करा सब जनी। सही कहियो बहिनी, दुनियादारी में कुछ धरा नाई ना। गा रे ललकी गा, एक आध भजन तहूँ गा, तब लग हम पुड़िया छानी। अरे काहे जीजी, मुँह लाए पुड़िया छानबू कि हथवा लाए छानबू? अरे बहिनी, जनती नहीं है, मोटाई गई है ज्यादा, बैठी नाई पाइत। अब निहुर के पूड़ी बेले लागब तो हम गाई न पाउब। तहला तो सब जनी गावा, अब हम पुड़िया छान लिए तो गाउब। कढ़ावा हो ललका जीजी, कढ़ावा एक आध ठो तू ही कढ़ावा फिर। हे मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा मा आवा जल्दी। हे माई कहवा लगायु बड़ी देर, भवनवा मा आवा जल्दी। तोहरे बिना मैया नीकौ ना लागे, तोहरे बिना मैया नीकौ ना लागे। हे मैया सुना सुना लागई दरबार, भवनवा मा आवा जल्दी। हे मैया सुना सुना लागई दरबार, भवनवा मा आवा जल्दी। काली मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा मा आवा जल्दी। हे काली मैया कहवा